बस। एतना का करा बहिनी, कान में डाल मुकुरा में। ले, ले दुई दाना। अरे और दे बहिनी। ले बहिनी, ले। आ कोछवा। ले, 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 ले जो। सुबेरे से हम अकेले बेहबल भई है कामे कामे में। धई सांभर बनाई, इडली के चटनी बनाए, छोटका एक हइन पीस के गायब होइ गइन उर्दी के दाल चाउर। बुढ़िया उ बा एतना एतना चापे, अपनो वही दे दीदी, दे दी, एतना एतना खइहीं। काम करे बिदे नाई है, अकेले बनाई, चलते बनाई चुनाई के ना गायब कर दे। कहो दीदी, मौक देखाई। हाँ। करे, पूछे अच्छे ना, घप्पस लाइक खाई ले है। हम तक पीसे रहे कुल चीज ने। पागल है, उ पड़ोसन में ने भूत कई धरे रहे। मार दिहू माई, नहीं पूछतू उछतू नाई। अब कुल भूत तोहरे गए, ना तोहरे लड़किया हो ना कुछ हो, ऐसे ही रहे। द हा चम्मच एका निकाली, नहीं तो रहे दे, हम ऐसे निकाल लेबै। हे, एक ले ली। काहे ले लेबू? हे, जैसे मुँह हम नाई देब अब, हाँ। ले ले, ले ले। अपनो बनाई लिहू, अकेले अकेले खाई लिहू, हमें नाई दिहू। या देखा, गोल गोल इडली। अरे राम रे, दीदी के हियाँ इडली बनत है का? तब तो आज हमरे हियाँ खाना बनब कैंसिल। इतना मोट मोट उज्जर उज्जर इडली बनावत है दीदी। अरे बाप रे बाप, बड़ा हमार मनो ना ललचाए ललचाए रहि जात है। जात ही ना दीदी के हियाँ, उनकरे घरे में डायरेक्टली घुस जाब। पहिले जो ना हम इनसे बड़ी बड़ी फेंकब दीदी, उनकर पतोहिया ऐसे बा, वैसे बा, ओकरे बाद में कह देब, "दीदी, एक इडलिया देतू ना का?" लजइहीं डेरइहीं, अखी का दू चार ठे दइन दही, कहीं हला ला छोटका, खातू ना का? देखी कह जान देबई करे। चोराऊ तो जिन छोटका, नहीं जाने रहू अब। हाँ। एक खिलाई लिहत का बा? काहे भा हिस्सा लगाऊ हम देब। तब ले ले आपन। हाँ, ले ले आपन। लागत लेबू ना, ना, तब लिहू जिन। तू सोई जाबू तब ले लेब। देखित हम सोउबन करब, मुड़े धइक सोऊ। पूरी इडली झिल्ली में ना तकिए बने, मुड़े धइक सोऊ, कहाँ से लेबू? बन गया। का तू इडली खाबू का? और का? एक काम कर, खाबू इडली? हला लाई जा, इडली वाला माज ने आवा, ले जा। माजब तब देबू। तब का? माजा तब जानी, मजबूत ना। माजिही तब देही। आपन ला खा, हम ना माजब जा। और जवन खाए लू गचा गचू। छोटका चली गई, चलते तीन चार इडली चोराइ के धई देब, नहीं ते। और मटकना दीदी? ए, उ आई गई तब। इडली है का? नरम बा? हाँ, रहे दे, हाथ होत ना धोए होबू। और बतावा हाल चाल? मैं देख के मटका ढाक लेती हैं। और कुल ठीक बा, आपन बतावा। हमरा कुल ठीक है बहिनी। ठीक बा। ये बहिनी जानू, उन पड़ोसे वाली चाची, उनकरे हियाँ जान ला ना, कौनो चीज जाबू बनत रहे ना, तुरंते से चोराइ लेथिन, मुँह लेथिन, ढाँक लेथिन, जैसे लागत कि कबो आँखी ना देखे बा। हमरे खनी दिन आने कहीं, और बतावा का हाल बा? हमके ठीक है, कहती है, "इडलिया उडलिया कुछ मिले खाए के?" हमके काहे ना मिले, आवा खातू ना का? तो कहिन कि हाँ, खाइन बहिनी एक कटोरा, ओकरे बाद में ना गठियाओ लाइक चली गइन। हाँ, और ठीक हऊ? ठीक है, चिखावा रच के। चिखउबै? हाँ, चिखावा। हाँ। और हाल चाल? अरे बहिनी, का हो, का खाता हूँ? देखी नहीं कहा, बड़ा मस्त फुलौरिया फूला फूला काढ़े हो। हाँ, खाई ले तो जानी, खाई ले। हाँ? हाँ। नाही, अरे जूठ काट अपने मन से दुख रखे हो। हाँ? हम तो जौन इसीलिए ना आए थे, साफ साफ मोट मोट रखे यहाँ। अरे जानता हूँ, हमरे छोटकी के जूठ रहा। छोटकी के जूठ रहा? हू राम राम। ये बहिनी, इडलिया दे। तना मजे के। ई का करता हूँ ना, ई का करता हूँ? का करता हूँ ई? देखत ही फूली आए कि नाही। आए छुई छाई देता हूँ साड़ी धोती में, दिन भर लड़के पियावत हूँ। हाँ बहिनी, बहुत नीक बा, एकदम मोट मोट गदौगा इस बार। हाँ, ललचत रहबै के रहतू। जान बहिनी, बनावत रहे खाना, इतना महकत रहा, इतना महकत रहा कि निकुरवा ना एकदम ऐसे फूल गया बा महकत महकत। हम कहे अब अपने आप के न रोक पाउब, चलब। खड़ंजा, एक काम कर ना, का? द, एहर के धई देई। चटनिया, चटनिया। द बोर ले। बोरी कुल? बोल ला। झूठ कह देबू? एक काम कर, बोर ला ना होए, बनाई दे दू, ला बोर ला। ना, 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 नहीं। ना बोरब। बोर ला, बनाई दे दू। ना। माई नहीं त। हे कर के लिए धई दी। दम धई ले, दा। रहा, बाद में धई दू ना। लिया से रख रे मुड़वा पे, ऐसे मजे के देर तक। आया। का हो? और दुल्हन? का होता? कुछ ना दुल्हन, कुछ ना, भीख मांगे आई बे। नहीं है, एक खाए बरे, वो चीखत ही नीक बना है कि। ए अम्मा, ये तो कुकुर भाई आई हैं। जुठारे रहे न तई। तब का? खो। जैसे कुकुरिये सूंघत के चली आत है, ऐसे नहु आई जात है। हे ले जाई के अपने लड़कियन के दे दिए। नाही बहिनी, रखे है यहाँ अपने चाची के बिटियन बिना। जा दो अपने लड़कियन दे। नाही, हाँ, दुआ बिन धरे है। अरे बाप रे बाप, कुल बाछुड़ा में एक चीज तो भूलिन के। कैसन मटकने आज मैक्सी पहिने हैं। का करी, घरे में भाई हमरे के जेठाउत बा, हमार ससुर मर गयन। अरे मारा गोली, हम ऐसे ना सोचे रहा कि तू जो है मैक्सी में देखाबू कबहूँ। तू ही रहू भुलाई गयो। तहारो बूढ़ा पहिनत रही। नहीं, एक दिन पड़ोसन के पतोह मैक्सी पहनले रहे, कहीं नहीं मारा, लाज शरम कुल धोए पी गई बे, मैक्सी पहनत यही मैक्सी। हाँ, त जब खाए ले हो इडलिया, त धीरे से ऐसे जाए के राइट ले ले। हाँ? ऐसे जाए के जा दहिने मारा। का हुआ ताकत हऊ बहिनी तू? चोरउबू का कुछ? हाँ। नाही देखत है कि ले तू कहाँ ला कुकरवा मुड़िए नाही ले ला। हाँ, तू बहिनी तू तो और या। ला, ला। नाही हम ना पियब। इहो पी ले, एक खाई लू त। अच्छा, इतना चोरौरी करती है ना, तो ऐसा करा ना, हे दुल्हन, जा तू दो कटोरी और टाठी ले आओ, तो पाँच ठी इडली अपने मसदुओ के लड़कियों की। हाँ, जरा बने घरे होला चली जाबू। इतना नाई न भाई, हमरे घरे केहू नाई खाए बा। ए खड़ंजा, तू चली जा धीरे से। ये तोरे घरे इतना दाल बा? अरे मोरी माई रे। तोहरे घरे नाई का? का छोटकी, इही धई देत है, रोज मांगे यही कटोरी ले ले। इनकरे घरे नाई का लखा था इनको दूर? हे मटकना, तू तो जनती नहीं हमार बचपन के सहेली हऊ। ना, हाँ, दुखे सुखे में काम होगू। आज चाय नाई पिए है सबेरे से। रच के चीनी दई दे तू ही अचारो में बहिनी। चीनी नाई है। दई दे बहिनी, रच के दई दे। आ, दे, पूछा ओसी। चीनी बटवाई नाई की। ए दुल्हन देवा। आ, देख तू न, नून है। ला, ला, नून ले ले। नून ना का करब, चीनी। नून। देखे चीनी ना है। चीनी नाई है। अच्छा, उ चनक दाल है का? दई दे तू रच के बहिनी, रच के। दई दे, तोरे गोड़े गिर लई बहिनी, कहाँ गोड़े गिर लई, दई दे तू। कुल मांगा बहिनी, तू धरे हऊ बनाई के। एक काम कर ले, थोर के लई जो, छोड़, हटाओ, ले। बस। इतना का करा बहिनी, कान में डाल कुकुरा में। ले, ले दुई दाना। अरे और दे बहिनी। ला बहिनी, ले। आ कुछवा। हाँ, ले, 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 ले जो। दीदी, पापा को कुल ले जा। हाँ, ले जे, ले जे। अरे राम रे, अरे मटकना दीदी, तू जुग जुग जिया। अब मार देबे कलछुल, भगबू अब वहाँ। कुकुरियस। कुल दलिए ले जाता हूँ। कहाँ चलू? मजाक मजाक में कही देत ले जाबू का? अरे हम तो सोचे सही तू। बस। ये बहिनी जाए दे। ए, राज मटकना रहाई दे। एक दिन बेसन पिसाई के पकौड़ी कोड़ी खाए लेबे, तू हुक देबे पहुँचाओ। गलती होई गे, भका भक ना दे बुढ़िया। सोचे ना रे, हमका इतना मजे के दे दिए। ए, गुस्से गुस्से में चला गा, बात जज्बात में भक्कस नाई दे। ए, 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 खड़ंजा, हाँ। खड़ंजा, ना, दे दे। ए मटकना, का करबू? अरे, अरे, इनकरे तौर महामाई चाहते बाटे सब। अच्छे काम कर, जुठारे है त लई जो। हाँ, दा। कुल जुठारी, कुल दे देबू का? बतिया सही कहता हो। अरे, का करबू, सब्जी मेरे कैंसर भा है। लई जा, लई जा। ना, ना, लई जा। अब जी नाऊ, लई जाई? ए खड़ंजा भौजी, हाँ। अब जी नाऊ, जा, चल। दीदी, कुल दे देबू का? हाँ, दे। छोड़। ललचहिन भाई नहीं है, कर देखा। अपने मन से धो दे, तू खा लेही सब्जी। हाँ। चली अब। चला। होई टमाटरो के ना काम होई, लेहे जाई। लई ली? टमाटरो लई जाबू का? नी का है? सरा बाटे, यह देख। कौनो बात नहीं, मारी आरी निकाल के बीच को गोज्झा निकाल के डाल दे सब्जी में। ए देवी, देवी, ऐसे सोझे जाके राइट ले ले देवी। जात जा। और अब फिर आओ कब? अब जी ना आऊ। हाँ, जात आई। चला, आज भर के काम होई गो, काल फिर आओ। रोटिये उलाई गए। हम का करी? ले छोटकी है, खाई ले। छी, हम उनका जुठारा ना खाब। खाली कैंसर ही भवा ना, ले खाई ना। तोरे ना होए, कैंसर ना फैले, ले। हटावा, उधर धरा। एक काम करी, आज बूढ़ा के बहकाई दे दे, वैसे उन्हें मटर खूब पसंद बा, खाए बूढ़ा साफ होइ जाए, बुढ़िया के दे दे। हाँ। हाँ। रोटिया ओटिया कुल उठाई ले गई, टमाटरवा ले गई। टमाटर उठाई ले गई। तोहे कही थे ना दरवाजा बंद रखा करो, कैसे आई जात है? पता न कैसे चली आई। दरवाजा उरवाजा बंद करके रखा कर, चोर ओर आवे न पावे। वो तो चली आवत हिन। खटाई दुइ ठी दे दे तू बहिनी रच के। कहो बहिनी, हाँ। तू फिर चली आऊ। खटाई, खटाई दुइ ठी। मारी, आ? ई लेबे? बेलना, हाँ, मारा पैसे ले। हम देबू रोटी में लेबी ना, ठीक बाटे। लाई ले। बेलनवा लाई जात हन। और कुछ देबू? और? हाँ। बेलचौ देई क्या? हाँ, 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 यहू दे, सब्जी छौंकब, सब्जी। और का देबू दीदी? अब ये हमार देवरान बची बा, इहू के लिया जा अपने भतारे के लगे बीच में सोआऊ। गुल्लैया का करब हम? ले जा ना, करियवा लेके सोए। ऐसे ढाँक दियो तुम, अच्छी से अच्छी मत जब हाथ तोप दे ना, हाथ तोप दे। अरे माँ छोटका। तोप देत ही ना। तोप दे। हला ला, वो लाइक भाग गई। दीदी त हमका ना गुस्सा गुस्सा में इतना चीज दे देती है ससुर के, हम लेत लेत पागल होइ जात ही। ला यहू ले जा, ला यहू ले जा। हे पलटऊ दई दिहिन, बेलनऊ दई दिहिन, हमरे के यहाँ सब चीज डबल डबल होइ जाए। अब तो हमार लॉटरी लग गई, लॉटरी खाब खूब। काऊ बच्चा बा, अभी कुल चला हम सब दई आई हो का, चला। हाँ। हाँ, हला। कुल दई जा तू तब। चला, अभी कुल लई चला का हम दई आई। जब कुल लई के उ भागिन गई हमरे घरे से, तब लई चला इहो कुल दई आई। चला। इहो दई देबू? हाँ, का करी? ए, खुदई आई गई ना, नहीं। हला, ये रच के भून दे तू, ला। का भून दे? मकाई आटे भून दे, दुनो जन चबाओ, जब नहीं तेल खतम बाटे। ला, एक देत यहाँ का, दे। पहले ही कहा था, दई दे हो तो इतना सही रहा। लई जाते ही यहाँ। वैसे भी आज हमरे ही रिश्तेदार आवत है, मजे के जने आवत है। कितना बा? अरे यार, इतना बहुत बाटे, मार पूरे रिश्तेदार खाए खाए घाय जाई। दीदी। यही कहीं ऐसे ऐसे मार दे। बेटा ना दीदी, आँखी में चला जाए, आँखी फूट जाए। ना, कुल लई चली गई। तू का करत रहू यहीं बैठ के? अरे हम तो गिरी जात हई, हमार जौन मेन मकसद रहन उ तो मिलिन गया। हरियर चटनी गरी ओरी नाय के, अरे बाप रे, नुकुरिया फाट जाए, इतना अच्छा महकत है। इसीलिए देखी पूरे परिवार के होई जाए कि ना, परिवार बड़ा है। हाय रे, तनी इडली, हम तो ससुरी कहीं जिंदगी में कबो इतनी इडली न बनाए पाउब। हमार देवरान जेठान ना आई आई घेर लेती, दीदी दे, दीदी उ दे, दीदी ऐसे वैसे। इ ना जानती दीदी के अंदर जांगर खुदे ना, दीदी तोहन से कहाँ चपावई। दीदी जेकरा खिए पावे फ्री फ्री हलार ले, चाप ले, होई गवा। कोपर छोलत रहू, रोकै के ना, लई लई भागता। कुल तिही धरे हो, लग चली गई। चल, चल मांग के लियाओ, भाग ऐसे। उनका जो नरी जाता ही दे दिए। अरे बाप रे बाप, बतावा, 2-3 दिन हमका लगातार खाना बनवाइन के न पड़े। इतना बर्तन होई गवा, इतना खाना पीना, इतना आइटम तो हम जब से हमार बियाह भवा कभौ ना आए देखे। बतावा ले बेचारी मटकना। हे, हे, हे पड़ोसन, का करन जा? सुनत नाई हऊ? सुनत ही, बतावा। कुल उठा लियन सामानिया आपन। का तोपे हऊ हमें देख के? नाही, कोहड़ौरी डालत ही, आज हुआ या सामान बना के रखे चलते ही डालई। हमें देख के तू झटस का तोप ले हऊ? कोहड़ौरी की पूरा मसाला जा बहिनी, कोहड़ौरी डालत तोहर न जिराए देब का बा, इडली तोहे देह कहाँ धरू? नाही। हमार दलिया दा। इटलिया, इटलिया कुल हमारे रिश्तेदार आए। खोला देखी का धरे हऊ। मसाला जिन खोला। ई का रहा? ई कुछ बाप रे बाप, तू हमारे इतना सामान ढूंढ लिया उखड़ंजा। नहीं, ज्यादा ना लियाई बहिनी, थोड़ा ही था तो बा। यो लइके चली आई ने त। ई साड़ी, ये साड़ी हमार। का घेरावत हू? साड़ी पगलेट यहाँ का। अरे दैया। इडलियो चोरावत हईन, एनकर देखा। लई चल, लई चल, ले फटाफट लई चल, लई चल, उठा लई जो। बेलना फेलना कुल ले आऊ। कुछ तो छोड़ द बहिनी, कुछ तो लई जो। इडलिया चार पाँच दे बस। तू तो बहिनी अगत कह देत हो, खाऊ लाए न रह जाए। हम देत ही ने तोहई, हम देत ही ने, हम देब तोहई, हम देब। दा। हमरे हाथे में दम देत ही ने। ला। ये एक ठी का करब? और तू इतना आधी? ज्यादा का, ला। नाही, पूरा हमें तसला हम लई लेब। ले भाग रे, भाग, भाग, भाग। दाई दू कहत ही। हे, ई का चोराइ लिहू? अरे, तो चटनिया छोड़ दे, भात खा भाई। मरचा नाही हम ना। ले। नाही, मरचा ले, ले, ले। मरचा नाही। ए, छोड़ दे तो भाते से खाबे, भाते से। बक। इतनी ललचाई होबू, जानता ही नहीं रहे। आज के बाद हम दुआरे आऊ ना। आज के बाद तो हमरे दुआरे जिन आओ। आज के बाद बोलू हम उस दिन बोलू। आज तो हो जिन आओ। मुँह मंगुरी डाल देबू का? हाँ, नहीं देब का? हाँ, ज्यादा नहीं, मार के फूट जाता और बच्चा से। इहे लाइक जो धर। ले रहा। उठा लिया। तब का? ये तो कुल उठा ले जाथिन। देखा तार वो लेत हैं। चैन पहिने हऊ मटकना दीदी? तू ना पहिने हऊ? हमरे ना आइन बहिनी। चटनिया तीत बरे। हाँ, तीत बा। चटकार और बा। का, का हाल बा? ठीक बा। आवा ढील उल हेर दे, देखी का जान पड़ी उड़ी है ढील उल तोरे। देखा बा। ढील, हाँ, खूब बया, देखा। जुआ फंसी बा पगला। अच्छा, ला तोर बिरौजी में डाल देता ही, बस। सुकून। हे मटकना, तो जैसे चुरैल नागतिया चुरैल। हाँ, लागे दे मत दे। क्या है, कह दी, हमरा नहीं। चैनियो चोरा लिए रहन का ता? अरे तब का छोटिन देश भरे खइन ना। ए कुकुर भाई रहथिन, सबके घरे सुनाथिन। का मारा करे? जरा हूँ। छुक देब वहाँ। का दोन के साइज रही ना, अबे मार दे फच्चीस में। हमरे देवरानी छू भर जी। वैसे चैनिया बहुत गरम होई गे रे। हीटरे में डाले रहे ना, हीटरे में। एक काम कर, जो रोटिये रखा बाटे, जुड़ाई के होए, लियाओ गरमवा। पगलेट बाटे का? मटकना? ई जौन है रोटी गरम करे वाला चीज है का? हम सोची माइक्रोवेव है, फिलहाल छोड़ा। चल रे, ले चल चटनी, ले चल। चला, आवा। का ते अंगूठिया भाई? अरे बहिनी, छोड़ तू। पूछा तही का नहीं। दिक्कत या? जरा चोराई ले। पूछ, पूछ, वहाँ झटक देबू। झटक नहीं, पटक ऐसे दे। सही बताई त तहार, तू तो ऐसे छिनारी छुच्छई रहे तू, ले, तहार का निक्यारई में है? जानबूझ के छुच्छई यही रही। नाई सोने का है। काहे का लई लेबू? चटनिया नहीं तो। ये लिपस्टिक, ये कौन कलर लगाए हो दे तू? काहे देई तो का? दे तू बढ़िया ना। ले बरे लिपस्टिक ये। ये कौन कलर लगाए हो? का? देख, पर, पर। पर्पल ना, पर्पल होता है, पर्पल कलर। अच्छा, पलपल। हाँ, पलपला। चुप। पलपला जो निचवा आवत है। हाँ, चल। हाँ, का हम? अरे, का कर दिया? अरे, दलिया। ये तो छूट ही गया। अरे, ना, नहीं। नहीं। दलिया। नहीं, दलिया है, मटकना दीदी, दलिया है। झिल्ली ना जा, ये हमार या। जा देख, हमार का मतलब भवा चोरी करे, जब सारा सामान गिन गिन चुन चुन के उठा ले गए। वैसे देवरनिया जेठनियन बड़ी तेज, यहाँ दुन्नो को दुन्नो माने के पड़े बात भाई, एकदम ना खाए पिए बरे मिली रहत हिन, सट्टा गोट्ठा बैठा रहत हिन। और चीज बरे इन्हन ना काऊ कही, जौन देश के माई, यहाँ माई, ये एकदम मिल जाए मटकनवा ना, कसम से चप्पल उतार उतार मारब वो काम। मार। दुआरे ए दीदी, तोहे नाई कहत हई। खड़ी हो। तोहे नाई कहत रहे। होई जौन बाटी ना पड़ोसन वाली चाची, बहुत अपने आप के गुंडिन समझत हन, गुंडिन। अच्छा, हाँ हो। हाँ, तब का? मिल जाती ना भतार का तो चप्पल, चप्पल मार के लिद्दी पुद्दी निकाल ले। हाँ, चल मारा एक बार दिखाई जाए। हाँ। अकेले मार जाए। कुछ ना कुछ लेके आओ दिन अपने साथे। लागत गलत जगह आई है। हाँ। ए, इडली खाऊ? चार चूल्हे का इडली खाऊ? का तो हुई नहीं। हाँ, देबू का? हाँ। दे, फिर। पर आवत ही लेके ना। ठीक बा, हम खड़ी है यहाँ, जल्दी आओ। हाँ, चली जीव बचाए के वहाँ चापे होत ही। इनका भतार गाड़ू के बतावे, कहा तो सब हमें नहीं के रहे है, लेकिन कैसे कह दी इनकरे आगे? ए, जौन दू ठे डंडी लेके आ रही मारे बिना, मोटका जौन आ रही, मोटका अपन पन दिखावत रही नहीं, जोर जबरदस्ती सबके साथ का, का हुआ हमें? कैसे रे, तो बन्नी लेके आई है? कैसे गुल्लइयो बन्नी लेके आई है? का खड़ंजा? खड़ंजा करे गुल्लइया? हे बढ़निया देखत है ना, मुंह में डाला बा, नीचे से निकाल ले। नहीं, का हुआ? तो के कहत है, का हुआ, का हुआ? बोल, बोल, बोल। बोल नहीं, बोल नहीं। ए छोटकी, हाँ। ऊ जौन तोका कहत रही, धमकियावत रही, उनका मारे बिना है रे। अच्छा, उनका मारे बिना आऊ। हाँ। हम तो सोचे कि हम ही मारे बिना आऊ। मार तो देबे करब। मरबू? नहीं, मार के दिखावा। चल, भाग, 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 भाग। नहीं, मार के दिखावा। नहीं यार, अरे, ओकरे सामने अपन जलवा कायम कर रहे हैं। अच्छा। अरे, तो झटका सीरियस नहीं लेती ना। ए, पतोहिया पिटा तू ना, छोड़, छोड़ा मत, जीरा निकाल ले। आ, आ। मोटका नहीं तो इतना तेज चाप तो हमारे शरीर। खाए हो ना, हो। ये देखत क्या? साड़ी फाड़ी खुल खाली गई। वसूल ले कुल इडली। कट इडली खिया तू? कट खिया दे। एक इडली दिन वो हम जबरदस्ती लेबो ना कि आप फेंक। कैसे ना अंदर झांकत गया? हाँ? देखी कुछ बनाबा। कौ बनाबा? लेउचा खाबू? नाहीं, जागे के नाहीं तू बा। तो हमार कुल उठाए ले गया। हाँ, तो कौ हमारे बिना छोड़ दू सब। हमार दलिया, दलिया नाहीं ले गया। हाँ, लग जाओ जी। हाँ, जोन्हरी। दलिया दे। दलिया? हाँ। दलिया नाहीं बा। दलिया ले दे। हाँ, हमार समधी आ रहे हैं, भेजवाई दे अपने बिटिया बिना। दलिया दे कहत ही। ज्यादा दलिया दलिया करती है ना दीदी। चल। रुक जा, नहीं, नहीं आवा। हे, ला दलिया ले जावा। मोटका नहीं तो दलिया दलिया करती है कब से। जीव भी आइले हैं, बतावा। का मतलब निकला इडली एको मुँहे लगबै नाहीं किही। चटर चटर तो मन करत रहन, काफी ज्यादा लार चुई के रहन है तसला में। ए जाई दा, ओमन खूब लार चुआ रहन हमार। ओनन खइही ना, तसला में ऐसे लागत रहन ना कि लसर लसर जब करत कहीं काऊ लसर लसर करत, तब उन्हन खाई रही, छोड़ा।